अरे कहाँ गइन कुल, एक्को नाहीं देखात हइन। बुढ़ऊ का जाए का बाय समधियाने, का जनी खाना वाना बना कि नाहीं बनाए भई। कहेन खाए पी के सौकेरे तिनची निकर जाए घाम होए से पहिले, लेकिन हमरे घर के मेहरारू जौन हइन 12 बजे ले खनवे न बनाए भए होइहैं। कहाँ गइन कुल मिली, एक्को नाहीं देखात हइन। ललकी, ए ललकी! का हुए अम्मा, का मार गोहार लगाए हयू? अरे खाना वाना बना कि नाहीं बनाए भई? का जनी अम्मा, हम नाहीं जानित है, आज तो बड़की दीदी बनावत हइन। अरे तो तू घरा में नाहीं रह्यू, देखियो नाहीं कि बन भे कि नाहीं? नाहीं अम्मा, हम तो सरियो पर से आईथन, आए रहन टोकरी लिए गोबरा बहावे के ताई। अच्छा जाईथन अम्मा, नाहीं तो भैंसी अब्बे तुराए जाए। देखत हउ बहिनी, कोनो के परवाहे नाहीं ना कि केहू का कहूँ जाए का बाटे, तो ला सौकेरे मिलजुल के खाना वाना बनवाए ली। और मोटकी तो पसर के बैठी हुए कहूँ एक बिस्सा भुईं छेकाए, खाना का बनावत होई? लियो ले बूढ़ा तैयार होइ गए समधियाने जाए के ताई बढ़िया से। ई बताओ बुढ़ऊ, तू समधियाने जात है कि बियाह करे जात है आपन? अरे बूढ़ा, तू ई का कहत है दादा? दादा न माई, बताओ इतना सज बज के तुहें कौन जरूरी बा समधियाने जाए का? अरे बूढ़ा, बरसों बरस बीत गए समधियाने गए, तो का वैसे चला जाई पुरान धुरान फटहा पहिन के? नाही, दुल्हा बन के जाओ, लौंडा बन के जात है, लौंडा समधिन का देखावे। कल्ले में जाए के पुरनका धोती कुर्ता पहिन लियो और वह पहिन के जाओ। ई हीरो बन के नाही जाए के बाय समधियाने, हुआँ तोहार बियाह नाही हुए का है और नाही केहू तुहे देखे आवत बाय, जानेउ? कल्ले में जाए के कपड़ा बदल के आओ। अरे बूढ़ा, यही धोती कुर्ता पहिनत रहब हम दिन भर, तब तो हमार बसे छूटी जाई। मेहरारू के जात बड़ी जरकुंडी होत हइन, अड़ंगा जरूर डाल दियत है तू, चाहे जहाँ हम जाइत हन। जा देखो, खाना वाना बना हुए तो कह दियो परसे पतोहिया का, खा ली दुई को, नाही तो हम जाई। बताओ भैया, समधियाने मनई तिनका बनिन ठन के जात है ना, अपने घरे चाहे जैसे रहे भैया, लेकिन समधियाने मा तो तिनची भाव रहिन का चाही। इनका मेहररुअन का कौन पता रुतबा का होत है। अब खड़े खड़े का हमार मुँह लखत है यू? जा देखो, खाना बना वना हुए तो कह दियो पतोहियन से परस दिए जल्दी से, खा ली दुई कोर हाली हाली, नाही तो तोहरे चक्कर में हमार बसो छूटी जाई। जात है का घुड़कत है, कहियो हमार बात माने हो कि आजे मनबो? हे भगवान, धत तेरी मेहरारू के, बुढ़ाए गइन भैया, लेकिन इनके शंका नाही खत्म भय। रिंकिया, ए रिंकिया, कहाँ बाटे रे? देखो बूढ़ा के गुस्सा केकरे ऊपरा उतरत है। कहाँ मर गयो रे रिंकिया? ए रिंकिया! का हुए दादी? भतार काटो, कहाँ घुमंडा मारत रह्यू? यह देखो, गेदो गेधारन का नाई छोड़त ई बुढ़िया गारिन से बात करत है। अरे दादी, हम कहूँ नाही गए रहन, हम तो घरा में बैठ के पढ़त रहन। पढ़त रह्यू भतार काटो, बहुत तोहरे पढ़ाई में आती रहत है, 24 घंटा कापी कलम लइके बैठी रही है। अरे तनिका हाथो गोड़ हिला डोलाई लिया करो, घर का टहलियो बूत कुछ कई लिया करो, ओए पढ़िए ना कामे आए। जैसे महतारी तोहर बाय घूरियस वैसे तुहू है लब्ध भेसरी। मुँह बाए खड़ी न रहा भतार काटो, जा देखो, जा देखो तोहर माई बनाई भइन खाना वाना कि नाही। अरे बूढ़ा, जब ऊ पढ़त बाय तो ओका पढ़े नाही देतियो, जातियो नाही तुहिन देख लियो। हाँ, चढ़ाए रहो, खोपड़िया पे चढ़ाए रहो, जोने दिन अघवाए कुल घरन का वही दिन पता चले। रिंकिया बच्ची, तू जाओ, जा तू पढ़ो। अरे ए बूढ़ा, काहे का हमार खोपड़िया गरम करत हयू? सोझा जाए देबू हमें कि नाही? खनवा बना हुए तो लाए के हमें दियो, नाही तो हम चला जाई आपन खाई बनवाए के चार थरिया यही घरा में बैठ के। ई मेहरारू का ऐसे के तैसी करो। अही रे मोरी मैया हो, अंगनू के दादा तो गुस्साई गए। जाई देखी फट से, मोटकी बनाए हुए तो लाए के देई खाए, जाए छुट्टी पाई हम। का बताई भैया, मेहररुअन के तो बोल भाषा समझिन में नाही आवत है। जब तक दुई चार गारी सुन नाही लेतिन, तब तक नीक के टहलिया नाही करतिन कोनो। इहे मुँहे तो बेकारन रहत है मेहररुअन के, पटर पटर बोलत है जोन फालतू है। अरे जोन कहे के रहा शांति से कह दियो, तो समझिन में आवे तनिका। खैर जाई भैया, अन्ना से मूड खराब किहे कोनो मतलब नाही बाय। हे राजा हमका बम्बइया घुमाए दा, हे राजा हमका बम्बइया घुमाए दा, पिक्चर हलिया मसीनिया में देखाए दा, पिक्चर हलिया मसीनिया में देखाए दा, हे राजा। अरे मोटकनो, अब फोनवा धरो और जाए के खाना वाना बनाओ। बनावत तो हई खाना, और कैसे बनाई? चाहे जब फोन करो, इनके लगे टाइमिये नाहीं रहत है कि बात कर लिए वीडियो कॉल। अरे मोटकनो, काम करी कि तुमसे वीडियो कॉल फोन बतुआई? काम हुए चाहे ना हुए तोहार, हमें ओसे मतलब नाही ना, जाने कि नाही। अगर फोन धरे तो जान लियो ठीक नाही हुए, इहो जान लियो। अच्छा मोटकनो, हाली हाली बतुआओ जौन जौन कहे का हुए। ए गुलाले के पापा, जब मार्केटिया में जायो ना तो मोबाइलिया लइके जायो और वीडियो कॉल लगाए के हमें देखायो जब समनुआ खरीदे लागे तो। अच्छा ठीक बाय मोटकनो, जब जात तो फोन लगाए दिए, बस अब धरो। अरे रहि जाओ, रहि जाओ, मार अकतान हो और तनिका खावा पिया करो, मार झुराए गए हो टिटहरी है, जैसे लागत है सूखा रोग पकड़ लिए है। का रे मोटकी, खाना वाना नाही बनावे का है तुहका? आज जौन एकदम फ्री भय हो। अरे तू टेंशन ना लियो गुलाले के पापा, हम खाना बनावत हई, सब्जी होत बाय, आटा सान के धरे हई और भात दाल चुरे के धई लिहे हई। अरे का गंधात है रे? अही रे मोरी मइया, फूंक दिहिस ई बरि गे कुल सब्जिया, सत्यानाश कइ दिहिस है। मोटकनो भतार काटो भैंसियो, वीडियो कॉल बतलात बैठी हैं, मारिन कुल सब्जिया रचि के धई दिहिन, सत्यानाश कइ दिहिन ये भतार काटो। अही रे मोरी मइया, अब काव करी बहिनी, ई तो कुल सब्जिये बरि गए दादा, अब तो बुढ़िया हमें छोड़े नाही, मारिन डाले। भैया लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।